ए देखा, मतलब पितर पख उतरई वाला बाटे और अबे तक हम कराही नाई महकाए। हाँ, अब अरुई पात लियाई, सहिया बनाई पहिले। ए रच के राम खिलावन बाबू के लगे फोन लगाई थे। देखी अरुई पाते के इंतजाम कई पइहें कि नाई। हेलो, हाँ राम खिलावन बाबू। हाँ बहिनी, खुश रहा, का हाल चाल बा? नाही बहिनी, ठीक बा। अरे हम यह बिना फोन केहे रहे कि ये पितर पखवा उतरई वाला बा, देश दुनिया कराही महकावत है, रच के कुछ छौंका बूना खात है, जानू। बात तो सही है। हाँ, त हम ये बिना फोन केहे रहे, सोचे रहे सहिने बनाई देबे, त अरुई पात के इंतजाम कर। देखा, मुँहे में से बात नाय निकरा कि तू सीधा नहीं आए दू। अरे बहिनी, इंतजाम करा, नाय मिलत बा, एकर का मतलब है? सब तोड़ तोड़ ले जाते हैं तो तू ही में से तोड़ ला। अब हम उतना दूर ले ना जाए।